हमका हियाँ काहे घमो में लिया आया है यार? हियाँ सफाई बॉस आवे वाला बाटे। कौन बॉस आवे वाला है? नाम गाँव है कि नाम के कुछ? प्रतापगढ़ के सबसे बड़ा माफिया मंगल भाई। मंगल भाई? अच्छे अच्छे उनसे काँपत हैं। अरे तो यार, डॉन है कि यार ठंडी मौसम है जौन काँपत है? सबसे बड़ा गुंडा, सबसे बड़ा माफिया मंगल भाई। साइड हो, साइड हट। अरे इनके बॉस आवे वाला बाटेन, साइड हट बे। हम ही नहीं तो है बॉस। कैसे हम मानी तू हमारा बॉस है? ए, जूता से मारी का? कहो, तू तो कह रहे हैं मंगल माफिया, तो उनका मंगल कानिया लागत है। नमस्ते बॉस, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का हाल बा? ठीक बा। घामे में खड़ा कराएन तुहिन देखे बरे यार, हम नहीं जानते रहे मंगल कानिया आवत है। बॉस, चल के जमीन देख लीन जाए। हाँ, हाँ, बिल्कुल। जाना माफिया भाई। हाँ। जौन इतना खेत देखत है, हाँ। देखत है ना खेत, ई सब जौन हाँ, देखत है? हाँ, हाँ, सब। अरे, ई जौन बुढ़वा के आटे, उ रंडुआ है। रंडुआ है? हाँ। चला। देखा यार। माफिया भाई, हमइन के मार देबे कि आगे के संभाले? अरे, सब देखा तो यार खेत वेत। अरे, चल के रंडुआ देखा। मतलब समझा, बेरोजगार है। हाँ, बेरोजगार। हाँ। चला, चला, देख। और सुना, हेमा जौन है, केतक फैक्ट्री डलबे? बियर के। बियर के। और हेमा? रम के। रम के? हाँ। और जौन और खाली खेतवा दिखात है पिछवा, विस्की के, विस्की। मतलब पूरा दरुए रहे। माफिया भाई, हाँ। अफीम दे दूँ जाए। हाँ, हाँ, जितनी सब कब्जा कैले सब अपन अपने बाप के। सब। अच्छा, कानिया भाई। माफिया भाई, अरे यार, माफिया। माफिया भाई, कानिया नहीं। हाँ, हाँ, माफिया भाई। तो मान ला अफीम होइ गया, चरस गांजवा कहाँ हो गया? गांजा? अरे यार, गांजा पियोले बहुत अहाँ हियाँ। यार, गांजा तो हमहू पीते यार। काम करा, चला पहले रंडुआ जौन बुढ़वा है, हाँ, चलो, उसी में वही चला मिला तो। चला। चला। वाह, देखा जौन बुढ़वा है, हाँ, हाँ, हाँ। वो नहीं है। बोतल ले आ का? बोतल खेती करथन का है? यार, तो हाँ, दिमागो चरा गया है यार, आँखियों चरा गया है। ए बुढ़वा, हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ पहले। ई बोतल ले का? नहीं। हाँ। लौटी आई। लौटी? हाँ, लौटी। बात करबे दिन में। देसी गंवार बुढ़वा अपने बॉस हैं ने। नमस्ते कर। हाँ, हाँ, हाँ। दोपहरिया में कहाँ अटक के मर जाता? लौटी आटे लाइटा खाए बरे। रायता, रायता, वो लाइटा नहीं। हाँ, हाँ, उहै, उहै, उहै। अरे यार, बुढ़वा इनका बताओ हमारा नाम यार। इनके नाम है, मतलब इनके नाम से सब थर थर काँपत हैं। इनके नाम है ठंडी। इनका ठंडी नाम है? ठंडी ना है, मंगल भाई। अच्छा, मंगल, मंगल माफिया। मंगल माफिया। हाँ, देखा तो खेत तो है, जितना दिखाता है सब हमका चाही। चाही? अधिया बोबे का भैया? अधिया नहीं। हाँ। अगर सीधे देबे ठीक है। हाँ। और नहीं टेढ़े टेढ़े ले लेब हम। सही? ले लेबे टेढ़े टेढ़े? हाँ। कैसे टेढ़े टेढ़े? अरे यार, ए बुढ़वा, ए। क्या बियर फैक्ट्री? ज्यादा बकतही ना। Beer factory? हाँ। तो लगाउते नहीं, कितना देबे? तो का? हाँ। तो का सिक्योरिटी गार्ड की नौकरी दे देबे। हमका? तो का करब हम ओमा? कुकुर चराया जाए हमारे। कुकुर? तू बता, हम आपन मंगल भाई। बोए ही लाइटा खाए पर मंगल भाई, थोड़ा शांत रहो। दादाजी देखो, कल हियाँ आए जेसीबी, हाँ। सब खोद दीन जे गड्ढा, ओकरे बाद बियर के फैक्ट्री लगे। हाँ, बियर हम जानबे ना करी, वही पूछत ही का आराम होई? से प्या, मरे, जल्दी मर जाबे। और ना पियो जल्दी, मैं तो छुट्टी मिल जाए, जमीन हमारे ना होगी। जौन 10 ठी रिश्तेदार हुए हैं भाई। रिश्तेदारों के हम फलान चीन्हे पे। अरे 10 हियाँ तू चला जाबा त नवे ठी बची और का? नवे ठी बची। चले फिर, हमार नाम मंगल है। हाँ। अगर सीधी अंगुरी घी नहीं के टेढ़ कइ देब अंगुरी। सुन ले, इनके नाम है मंगल कानिया। हाँ। मंगल माफिया का नाम। मंगल माफिया। मंगल माफिया। हाँ। समझा? हाँ। एक काम करबे, ढेर पकाओ ना, कल से हियाँ दिखाए ना पड़े, ओकर बाद सब खेत खाली करवा दे तो। कल से काम लागे ही है। दिखाई गया है ना, जितना जूता है ना, मंगल भाई, सब खोपड़ी अरे जूता पहने यहाँ कौन? एका जान ले है। हाँ। मूड खराब करबे देखत है। का भाई? बात समझे ना खराब करे। सुन, सुन पहले, सुन। जात ही रहता चलते थाने में बात कर ले। ओकरे बाद फिर बता। कल खुदाई चालू हाँ, चला, चला, थाने में बात। चल के बुढ़वा से आज ओके दस्तखत करवा ले। कागज रेडी करवावती वकील से फोन करके। हाँ। तो इनसे कहे सारे के पहले रेडी करा। चला बिल्कुल। वो कहे रहन कि हम बियर ना जाए तो ओकर सैंपल लाए बाटे हमार। पिया दी कम से कम जान जाए, अच्छा स्वाद आ गया। चला। अरे मंगल भाई, देख के। कौन है बे सब बहुड़ा? के आई बता बहुड़ा? मर्दा पड़ गया। अरे ये, ये है वो। तो वो बुढ़ौना, मंगल भाई। हैं? बुढ़वा, बुढ़वा। जौने बुढ़ौना खेत रहे तो या बोल रहा। काहे? बुढ़वा? अरे इनका चाही का, इनका चाही इनके बराबर छोड़ दे। उहे कहते ही। जितने लेटा है इतना छोड़ दे, अब उहे उमरिन भया इनके। मंगल भाई, उतना ही चाही, 1 फीट खोदा। हम टट्टी पेशाब करे जाबे। वही करे, आगत मुँह पे परा देना। मंगल भाई। रहा। हाँ। और फिर सारी सुविधा दीन जाए। हाँ। और ओकरे अलावा जगह मांग जाए, तो 7 हाथ नाप के दे दीन जाए। लहास बन जाबे, गर्दा बन जाबे, सीधे भाई की बात मान ले। ए, अब उल्टा बोलत है लहास वहास का, जान हम समझ गए तोहार सब पे। का करवइया? का होई गे? लगाओ, लगाओ, सटाओ कानों पे। सटाओ, सटाओ पहले। रुक जा, तो बताई हमार का होई गे। का करवइया? और ई का वा तू लइके आया हो? ए, ए। का वा ई लेके आया? हैं? या बंदूक। आवाज नीची। अरे यार। कहा त ही ना। मंगल भाई, डर ना बा का हमार? केहू क हमका डर नाय बा, अपने खेते मही। एक आँखी से ऐसे काना ना भाई। ऐसे नहीं ना, पर का मंगल का अबे कोनो चाँद देहन गोली हमका लागत। हाँ। सब कहा तो का उड़ा दी। निकल ले, हम बुढ़वा है, बे बुढ़वा खून गरम नाय भाई का जान ले। कल तोसे मिला जेसीबी के साथ। जेसीबी लेके वो जेसीबी फूंक दे। हम देख लेंगे। हाँ, देख ले। फूंक देबे ना। चल दे। निकल ले। निकल ले, नहीं तो का जान ले है।